सर जी हो, आपके ठंडी वंडी नाहीं लागत का? देखी त कोहिरा परत रहत है, आप एक्कै सेट पहिन के। बतावा कैसे, मऊ बतावा, काहे तोरे ठंडी नाहीं लागत? अच्छा। देखा, एकर बहुत बड़ा रहस्य बा। अच्छा। तुम्हें न बताऊ, अब न कह पाऊबा। हे भैया, हम हिमालय पर्वत जाए तपस्या के। सर जी, उ कुल छोड़ा, आप हमें खाली इतना बतावा, आप का का खात हैं, का नाहीं खात हैं, जौन आपके ठंडी में गर्मी लागत है, गर्मी में ठंडी लागत है। हाँ, तो देखा, अगर तब जाना चाहता, सुन ला। राती में 10 बजे माठा पिया, खत्म। सवेरे बासी पानी से नहा, सुबह मुरई खा, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। एकरे बाद संझा का 8 बजे एक दर्जन केला खा, इतना कुल हो जाए। मूंगफली खा, कच्ची मूंगफली ले ले, इतना चीनी नहीं मिला मिला ओकर खा, देख ठंडी लागे बताया, और लग जाए तबो बताया। अरे साहेब, आप हमें ठंडी दवाई बतावत है कि मरे वाला दवाई बतावत है? हमरे खांसी बुखार कुल पकड़ ले ऐसे खाते। तू जैसे है, आप जैसे रहा, खात है, वही खा, हम ना खाब, हम जात है।